बोलत हूँ। आपन में चप्पल ना मिलत रहा हो। चप्पल कैसे ना मिलत रहा? पहले चप्पल मिलत रहा। पहनती ना रही। कै साल का हू? 100 साल का। कै, कितना का दी है? 100 साल का। 100 साल? बहुत कम होए, 10 साल कम होए। अच्छा। हाँ। तो घरे न जाबू तू अपने अबे? अब हियाँ जाब घरे। हियाँ जिन जा तू। तू अब हियाँ जाबे जिन करा। परऊ जा, परऊ के। हाँ, तो मारा ते। फिर उहे बात करू। तू लगाए यार ये बकवास। नाना हमारा। घरन जे जाई, का दाग बियान गाड़ी मोटर कुल बंद रहे। अच्छा, हमका बतावा। हाँ। पहिले के मनई का बोलत हन, जब रिश्तेदारी जात रहेन है, त पुरान कपड़ा पहन के जात रहेन, जब रास्ता में पहुँच जाए तब नवा बदलत रहेन है। हाँ, हाँ। कैसन लग जात रहेन? जब एक्कै जुआत रहा, तो ओका चोराए रहा, डाले रहा, ऐसे लाठी ले ले, और कपड़ा धइ ले कान्हे पे, चला जाए ठेका, चला जाए ठेका। जब मैं कहा था, तो लाठी लेके कपड़ा पाइल ले। हाँ। कपड़ा पाइल ले, उनके दुआरे जाए बैठे, पानी वानी आए, पी ले, रहा कुछ देरी, तो कुछ देरी के बाद बोल बात कही होई, तो जैसे मैं आना ही आना ही रहा, काहे, विदा करबा कि नहीं? हाँ। तो कहिए कि अब नहीं विदा कर रही है, अब नहीं, तब का करिए, चुप मारी। अच्छा, हमका बतावा, पहले बारात पैदल ही सब जात रहेन ना? हाँ, हाँ, हाँ। ऑर्केस्ट्रा उर्केस्ट्रा होत रहा पहले? हैं? ऑर्केस्ट्रा उर्केस्ट्रा होत रहा पहले? का ऑर्केस्ट्रा? अरे, जौन लड़की नाचे आवत ही। हाँ, पैदल ही आवत रहा। मतलब, बरातिये पैदल ही जात रहेन सब? हाँ। डीजे उजे ना होत रहा पहले? कुछ ना। हाँ। कई दिन में पहुँचत रहेन? अरे, पहुँचे रहे, भैंसावा से नीचे तो, नच के, नच के, हमारे बियाह में नाच कीन रही है, जाना। ये सिंगी है, वो धूतू, धूतू बाजे, तो कहाँ की, वो है आवता। हम भैंसारे अपने घरे आए रहे। हाँ। बस, साँझ के, दुपहरे के चलिस भैंसारे आए रहे। मारे काँटा गोड़वा में गड़ा रहा। अच्छा। हाँ, 8-10 ठे में। तो जौन डोलिये लइ जात रहन, डोलिये में ना बैठा के लियावत रहेन? डोलिया मिलता ही नहीं रहे। आई रे आई रे शहर के डोलिया रहा, तो कहाँ रहे लेके जाए, ऐसे हम कत की नहीं, बहुत कतौ टूट गया, वरना गरिया में जाए के नाती है। हाँ। वो बड़े मुश्किल। अरे, गोड़े के चप्पल मिलता ही नहीं रहे। हाँ। पूरे भैया अपन मार के था, करे बैठे। तू झूठ बोलत हू। आपन में चप्पल ना मिलत रहा हो। चप्पल कैसे ना मिलत रहा? पहले चप्पल मिलत रहा। पहनती ना रही।